मारबे त ना? नहीं मारब ना, तू भाग के देखावा, देखित कहाँ तक तू भागा था। ओए! कहो, कहाँ से हुले यार, अबे एकदम कंडीशन में है गाड़ी। बस ऐसे टहरत रही थे, अपने कला का प्रयोग कइ लेइ थे। अरे, ई हमरे गाड़ी एक नंबर वो बोल दी, एके बाटे 60-63। हियाँ आवा तनी, हियाँ आवा, देखा हमू। 63 और 60 है। देख भी मस्त है ना। देखा, देखा, देखा। Oh no! हाँ बे, और बढ़ाओ अगुआ। अरे, ये एक देखो, कितना मस्त। लंगड़ा के देखा हो, हाथ न गोड़, मोबाइल लेके भगा। अरे, कहाँ तक भगिया हो? ए लंगड़वा, ए! हियाँ आओ। हमका लागत तोसे बोलाए के मारबो करिहैं का? जाते ही कह दे, "भैया मजाक करत रहे हैं।" ए भैया, मारा पीटा ना, हम मजाक करत रहे हैं। अरे मारे ने तोका ना बोलाए है। आओ। ए मोबाइल निकाल। ले। है ना, ले मोबाइल और ले। हाँ। ओकर बाद ले पैसा ले। हाँ। अब लंगड़ी को लेके भाग के देखावा। भागा, भागा, का लखत हा? मारबे त ना? नहीं मारब ना, तू भाग के देखावा, देखित कहाँ तक तू भागा था। ओए! रे बे, गाड़ी स्टार्ट कर जल्दी, तू लंगड़ा में भागत है। अबे साले, चबिया गड़िया का है। अरे गड़िया छोड़ साले। अरे सरवा, कौन गा? अरे यार, भूत प्रेत है का साला, जोन एकदम एक बैग गायब होइ गवा। अरे कौन चला गवा सार? ओए! अबे वो गड़िया लइ गया साले। अबे रुक रे साले, रुक। अरे सरवा गवा, हमार गड़ियो लइ गवा, मोबाइलियो लइ गया, सब तोरे वजह से बाबा। साले तो कौन है, हमार मोबाइल के बाद वो दोबारा बोलाइ के देवावत के हम। अरे साले, काहे मारत अरे? कल नहीं कि हमार मोबाइल चली गई, हमार गाड़ी चली गई। का जवाब देब घरे हम अपने? हमरे चली गई, पैसो चला गया, मोबाइलियो चली गई। अरे भाई भैया, जोन का हो 10-20 हजार के मोबाइल गया, बतावा, 1.5 लाख के गाड़ी चली गई, का कहिए घरे वाले? हम का कहिए, तब तो हंसत रहो ना, हंसत रहो, तब तो कहीं लंगड़ा है। साले हम ना, तू कहे, तू बोला कि हाँ मोबाइल वोबाइल ठीक है, अब साले नहीं के गाड़ी खड़ा है, कब में चाबी निकाल ली, इसकी जान ना पाया। तो ही खड़ी रहो, हम तो जानते तू हाथों में ले आ चबके। देखबू रील मोबाइल में, अब का बताई भैया, अब तो जान लइए हम का करी, हमरे कुछ समझ में ना आवत है। हम तो कहते हैं पैदल चलो, रफ्ती जाके जान मिलिन झक तो। हाँ ससुर के नाती, हियाँ जौन आते तनिक देर दौड़े के भवा तो हाथ ही मारी, अब पैदल हेरे जाती हैं। हम तो कहते कुछ ना करावा, चली तुरंत पुलिस थाने में कंप्लेन लिखाई। जान ले भैया, अगर गाड़ी ना मिले तो घरे वाले हमका जिए न देंगे। हम भैया थाना ना जाब, हम डराए पुलिस से। तोहार गाड़ी है तो कैसे ना जाबे बतावा तो? हाँ भाई, मार मार हाथ गोड़ तोड़ देता है, बता देता ही भगत। तब तो जौन आते सब काम करे खोए साथे रही है, हेमा काहे न चलबे? हाँ, तो का करे मारे फिर? का करे मारे फिर? तोरे सहुरुआ, तोरे सहुरुआ वैसे बा। मन करता ढोंढवा दबा दी, पुर जाए। हाँ, यही सहुर ना जो ये तोरे साथे बस। तोरे साथे नहीं के। का बताई? अच्छा, आवा चली, लेट ना करा। चला जल्दी। अरे यार भैया, मोटा लोहा अब एकदम मद्दा होइ गया है। देखा भाई, 2 रुपया हम बढ़ाए ना पाउब, जो रेट बताए ही नहीं, वह उतना लागे। बेचे को बेचा और चाहे जिन बेचा। चला ठीक है। जय राम सेठ। जय राम। ले देखा, कीमत लगावा एक। कहो, कहाँ से हुले यार, अबे तो एकदम कंडीशन में है गाड़ी। बस ऐसे टहरत रही थे, अपने कला का प्रयोग कइ लेइ थे। आवाज लहाए पाई गई, अपाची आ सेठ, अपाची। अरे, वो तो हमहू जानते हैं, ये काम कर दे, जानब ना हम, हमका तू बता, बता, अपाची है। हाँ, हाँ, देखा एकर रेट बतावा। अरे, तुहूँ कुछ बतउबे, हमहिन बताई। अब देखा, सब दिन आपे बताए यहाँ पहले। हाँ। अब आपे आज बतावें। अरे ना यार, जो पिछली दाँ गाड़ी दिन रहे ना, हाँ। भाई साहब, हम जान ले, हम घाटा खाई गए यार। हम जानत रहे इंजन सही होई, बढ़िया एजेंसी भेज देबे यार, कमाई धमाई होई जे तगड़ा। हाँ। साला में पिस्टन सिस्टन सब खतम रहा एकदम। का यार सेठ, करत हा कबाड़ी काम, लेत हा कबाड़ के भाव गाड़ी, और ओकर इंजन तू एजेंसी भेजवइया रे। अरे तो जौन नीक रहत बेच लीन जात यार, लेकिन ओमा घाटा लग गया यार। अब देखा, घाटा फायदा भी तो चलत रहत है। एक ही बतावें, चाबी सहित, चाबी मार दी नहीं आज। 20,000। 20,000? हाँ। का सेठ, 20,000 के तो बकरी बिकाती है, ये तो दुई चक्का गाड़ी है। अरे तो यह जान ले, चोरी से लावत है सब। हाँ, चोरी से लाए थे, लेकिन एका आप जानता है ना, और क्यों ना जानता है। अरे एकदम कंडीशनदार है, टायर वायर एकदम दम पिलाता है सब। 20,000 ले जाता। देखा। घाटा लाग गया, ओमा घाटा लाग गया यार, समझा कर। अरे सेठ, समझत है हम, कुछ बढ़ावा, जानता है कि ना? अरे अपाची आटे। ले 100-200 और ले ले भाई, और का बताई। का सेठ, 100-200 कौनो हुआ, हमका तू देता है दक्षिणा का यार? तब यार कितना लेबे तू, हैं? देखा, 30,000 रुपया। अरे भाई, 1.5 लाख की गाड़ी है। ये 30 लाए नहीं, नहीं जानता है। हाँ। कल्लू भाई, घाटा लाग गया यार। का यार सेठ, तुहूँ क अगर घाटा लाग तो फिर जान ला सब बेकार ही है राजू। चला ठीक है, एक काम करें। हाँ। 30 ना ले ले तू, फिर 22,000। देखा सेठ, अब देखा ढेर कट बैठी ना, ये भी ना कि माल आटे चोरी के। हाँ। न तोहाय न हमाय, रुपया ले 25,000, आराम से ले, फटाक से दे हमका पैसा, निकली हियाँ से। रुक जे, चेक कैली सामानवा यार। अरे चेक कैला, सारा सामान आई ना यहाँ कि जो ना कुछ निकाल के बेच ली नंते। अबे एकदम चलत कंडीशन में गाड़ी लेके आए हैं। चला है ना, ले। अरे मोबिल वोबिल अबे एकदम टनाटन ना पड़ा है, मतलब बहत ना है बा, इंजन एकदम फ्रेश है। अरे का काम का चलावे के है यार, चलाओ तो हम पकड़ न जाब। हाँ, बात तो सही कहा था, जायत कटाने में। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, कहो सेठ। 12, 13। जैसे कहा थे मोबाइल लाई सकत है। अरे दो ठे मोबाइल पे ले। हाँ। हाँ, वो नहीं कहा, ये वो आज एक गाड़ी है, उन्हें मोबाइल बा। ले पहले एक पकड़ा। हाँ। 25 है ये। अरे ठीक है, गिना बुना बना हम। बतावा, एक दाम बतावा, अगर ठिकाई ये बेची दे। 5-5 हजार दे दी। 5,000? हाँ। अरे सेठ भाई, भाई जान ला, तुहन फोन बहुत महंगा बाटेन। कितने के है? 10-10 हजार दे दे, 20,000 युग दे दे। अरे यार, तू अब बताया यार, है ना रे भाई, हम लेबे नहीं करब। चला जाए दे, फोन तू ना ले पउबे। ले, चबिया लेबे की? अरे चबिया तो लेबे करब। लेकिन सेठ तनी ध्यान दे रहा कि उसे चर्चा न हो पावे हमार तोहाई। अरे का हम यार जरूरी है हम फंसी, मतलब चोरी से गाड़ी लेते ही तो। ससुर के नाती, तू हियाँ हेरे आया है, टाइम पास करे बतावत है। कौनो 10 रुपया, 5 रुपया के सिक्का ना बाटे कि हियाँ लुका रहे, ठीक है? उ अच्छा खासा लंबा मनई है और हमार गाड़ी है ओकरे साथे। साले नहीं के, फिल्म में ना देखते, जानत हो, गाड़ी उड़ी भुइयां में खोद के मुने रहते। एक बात बताई भगत, तू हमार दिमाग बहुत ज्यादा खराब कर देता, ठीक है? तू हमार दिमाग खराब करता है, ना अपना ढंग से हेरबा, ना हेरे देबा। का बताई भगवान, हम नाके आज आपे गड़िए लेके आए हैं। अब का बताई यार, हमरे घरे वाले का सोचत होइहैं कि अब या देखा यार, तार मिला या। ससुर के नइती गड़ही आटे, उसे हम कब कूड़ा कबाड़ बहावा रहत है। हम कही तोरे गड़िए चढ़ो है। गड़िए के ना यार, हम कहते आगे चला यार जल्दी, नहीं कतौ लंबे दूर लग निकल जाए तो जो ना हेरबे करबे। ओमू चली जंगलों में। अब भगत, हम उल्टा सीधा काम ना करा, बता देत है, जंगले के लग जाए गाड़ी कुदावत खदावत। चला फिर आवा। कहती है भैया, रुका। का बा भैया? कहती एक्को गाड़ी देखे का? भैया, हम तो बहुत गाड़ी देखे थे, रोज देखे थे, आन्हर थोड़ी है यार, जो ना दिखाए हमका। अरे, उ ना कहते भैया, दुई चक्का गाड़ी। हाँ भैया, दुई चक्के देखित है, दुई चक्का, चार चक्का देखी, टरकियो देखित है, जेसीबी देखित है। अरे यार भैया, हमार आटा गाड़ी मतलब अपाची आटा है, और यार चोर चोरा लइ गया है। तो भैया यार, चोर से जाके मिला, हमसे काहे मिलत है यार? अरे बड़का भैया, अगर देखे हो एरिया में ले आए हो तो बताए दे भाई, नहीं घरे जाब बहुत मारा जाब। भैया देखा, गाड़ी उड़ी तोहार वाली हम देखे नाहीं तोहार वाली। हमरे गाँव में एक जने यहाँ मशहूर कबाड़ी जानता है, ये एरिया में जितनी चोरी वोरी गाड़ी होत है, हर एक सामान उनके हियाँ ना बिचाए आवत है, जान ला बहुत फेमस हाँ वे। का भैया, उनका नमवा का है? मशहूर कबाड़ी। अरे मशहूर कबाड़ी तो हमहू जानते हैं, उनका नाम का है, नाम? अरे भैया, उनके नाम है मशहूर। अच्छा, मतलब उनका नाम ओरिजिनल मशहूर? हाँ, मशहूर है ना, मशहूर कबाड़ी वहाँ, और का थी वो खूब फेमस है वहाँ। अच्छा। हाँ। यही तोहरे गाँव में बाटन? हाँ, हाँ, अगवा जा, ऐसे ना है घर। और चली फिर। जा। का दी भाई, जौन गड़िया फोटोइये भेजे व्हाट्सएप पे, कुछ बताए ना दाम। अरे हम तो 40,000 खरीदे रहे, अब भाई अब कुछ जनता या कमाब हमहू हो मा। 50 दे दे, हम तो कहत ही। 45 नहीं यार, 45 घाटा लाग जाए की। चला ठीक है, 50 डन है, एकदम नई गाड़ी है, बढ़िया। चला ठीक है, ले जाए। मिल गई ने बे, मिल गई ने तो। ये अबे अरे, वो बिक चुकी है, हटा वहाँ से। कहाँ से बिक चुकी है भैया? गाड़ी हमारे आता है। केस तो है गाड़ी आटे है। अरे भैया, चोरी होइ के रही। चोरी नहीं, बताओ तो, आई गाड़ी हम खरीदे यार। अरे यार भैया, कहाँ से खरीद लिया तू, बतावत आई। अरे कहाँ से खरीदे, बेचन खरीदे यार, हियाँ आया झूठे बता तो आ गाड़ी है। अरे नहीं भैया, का नंबर बता दी, कागज दिखाई दी, कहाँ सब दिखाई दी, कहीं हमरे गाड़ी है भैया। बताओ नंबर। यूपी 72। हाँ। सीबी 3063। कब है? तोहार गाड़ी है यार? अरे, हमरा यहाँ पे कबाड़ी भैया। जब तोहार गाड़ी है, तो नंबर गलत काहे बोले थे? अरे, हमरे गाड़ी के नंबर वो बोल दी। एके बाटे 6063। हियाँ आओ तनी। हियाँ आओ, देखा हमू। 63 और 60 है। अरे, उहे सेठ हुए यार, मशहूर सेठ हुए, मुहूर्त तनी गलत निकल गया। ये निकल ले जाता जल्दी उसमें, नहीं तो बहुत मारा बताए देता ही। गाड़ी तू देबे कि नहीं? न देबे। जाते हम जौन आते थाना में जौन रिपोर्ट लिखाई देब, ठीक है, कि हमारे मशहूर सेठ कबाड़ी गाड़ी चोरा ले हैं, देत नहीं है। हाँ, और का? जा लिखाई दे। हमार नाम का होते जानते ना? मशहूर सेठ। अगर ये बाउंड्री के अंदर गाड़ी आ जात ना, वो हमार हो जात। कौनो पुलिस वाला गाड़ी उठवा ना सकत हियाँ से। का मशहूर सेठ? एके मतलब हम दुजने आइ गए तो आइ गए। तू दुजने कौनो काम के ना समझे? तोका का करे लेब हम? हे मशहूर सेठ, गड़िया दे। हम गोड़े गिरताई तोरे, गड़िया हमारे आते दे। कैसे मालिक है, सब उल्टा सीधा बतावत है। अरे सेठ, हम बतावत है, जौन चोराइत गड़िया ना, हाँ। करिया करिया रहा नहीं। हैं? करिया करिया लौंडा। बड़ी बड़ी मोछ दाढ़ी, लंगड़ा, लंगड़ा ना रहा साहब। हाँ, लेकिन लंगड़ा का एक्टिंग के रहा। ना तो वो ना रहा फिर। वो कतो और बेचे है फिर। गड़िया ये सेठ दे दे जौन 150 ले ये निकला दाग ना तू सब। निकला थो, निकला थो, निकला ना था, पुलिस बुलाई फिर। निकल ले। मिल गया गाड़ी, लेते नहीं। यहाँ गाड़ी ले, नंबर याद है ना इन्हें। कागज है का? हाँ, कागज ले। कहाँ बा? ये खोला, खोला, देखाओ तो तुरंत है। अरे, तो ये गाड़ी कागज है मन रहे? अरे, इहिम बा, सेठ, भगवान कसम, इहिम बा। अरे, घर रखे है फोटो कॉपी ओपी। मोबाइल दे दू। हाँ, लेकिन सेठ मोबाइलियो चुरा ले हमारे आदमी के। ढेर बहाना जिन मारा, अब समझे के ना है। चला, निकलबे कि यहाँ बोलाए कि अपने बाबू के लिए गया, हाँ, तब मिले। का बाबू, ये चली जे कटान में की?